आज सासु हमरे बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। आज सासु हमरे बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। खाए दर्जन भरे रोटी, पिए लोटा भरे पानी, खाए दर्जन भरे रोटी, पिए लोटा भरे पानी। हमरे जियरा का बहुते लपटियानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। आज सासु हमरे बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। आज सासु हमरे बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। रोज बैठी बतियावे हमरे सैया का समझावे, रोज बैठी बतियावे हमरे सैया का समझावे। हमर खून पिए बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। आज सासु हमरे बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। आज सासु हमरे बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। दिन भर काम हमें करी, राती गोड़े उनके मीजी। दिन भर काम हमें करी, राती गोड़े उनके मीजी। होत सबेरे कहें देह भर पिरात बाय, बहुत उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। आज सासु हमरे बहुते उधिरानी बाटी, भैंसिया सी मोटानी बाटी ना। मोटकी, ए मोटकी पतोहिया, अरे बहिनी आइ गे हमार बुढ़िया। अरे भाग ललकी दखिनाई, नाई तो बुढ़िया को करम नाई छोड़े। चल चौका बर्तन करा जाए। अरे चल ललकी दखिनाई, चल जल्दी से। देखो बाबू भैया लोग, गए रहन खेत देखा तो हमका लाव लुइया खोदि के दिया कि ले थोरे अगर पाकि गए हुए तो अंगनू कहिया देखाइ देई, और फिर इनके तीनों जनी कहिया खेदी जाए, अपन खोद खोदी ले ले आवे, नहीं तो अड़ैला बड़ैला खोदी ले जइहैं, फिर एको आलू मिलबे न करे। मोटकी, ए हथिया के सुड़वा, कहाँ गए रे? 3 घंटा होइ गए हमें घर छोड़े, लेकिन हमरे कौनो पतुआ हमें हेरी नाई कि कहाँ गए हमार बुढ़िया, लाओ पता करी। अरे एनहन भतार काटिन चाहत ही कि हमार बूढ़ा मरि वराई जाए, हमें राजम राज होइ जाए। गोहराए पर कुल नाई निकरत ही एनहन भतार काटिन। मोटकी, ए घुघुटहिया, एक लोटा पानी ले आओ रे। हाँ सासू अम्मा, लाइत है। ले सासू अम्मा, पी लियो पानी। कहाँ निकल गए रहू सासू अम्मा, यही जुनिया घर दुआरिया दिए? तोरे माई खिया, तोरे माई खिया चली गए रहन घर दुआरिया दिए, मोटका भैंसियो हथियो। तोरे देखात नाई बाटे, तोरे रतौनी भय बाटे। यह धरा बा एक बोरा आलू खोद के लइके आयन। हमें का पता कहाँ गए रहू, कहाँ नाई गए रहू सासू अम्मा, उ तो हम प्यार से पूछित है। और काहे हमसे इतना तू हौहाती हो? जैसे सवाल करबू मोटका वैसे तो जवाब पैबू। तुहे देखात नाई बाटे कि एक बोरा आलू धरा बाटे, बूढ़ा खेतवे गए रही हुई, आलू या खोद के लाई हुई हैं। खाली सुट्टे सुट्टे थरिया थरिया भर 10 नाई इन्हें दिन भर में खाए के चाही। काज का ना काम का, दुश्मन अनाज का, भतार काटो। भाग जाओ यहाँ से, नहीं बहाक मारा लटो, फाट जाए तोहार बारह मंडवा। ए जाओ बहिनी, बुढ़िया घर नहीं रहत तब्बे नीक रहत है, केतना सुख शांति रहत है। और जैसे ही बुढ़िया भतार काटी आई जात है, जुटे रियरा मचाए रहत है, है नहीं तो ई भतार काटी बयारी से झगड़ा करत है, बयारी से। जात है ऐसे भाग के कि नहीं कि बहाई मारी लोटवा जोनी है धरा बा। नाई जाए ऐसे भाग, नाई जाए बूढ़ा। देखी थे तू कैसे हमें मारे तू बहाई के लोटवा। मारो, मारो बूढ़ा, मारो। देखत है इनके जबनिया, देखत है इनके जबनिया कितना तेज होइ गया बाटे। लागत बा अंगनू से कह के इनके पर कटवावे के परे, इनका परा बहुत बढ़ गया बा। और कौन काम बा तहार बूढ़ा बैठे बैठे? यह एक काम बा तहार, बैठ के बेटन के कान भरा करो, सिखावा समझावा करो, पतोहन के मरुआ गरियावा करो। बलाई लियो, बलाई लियो बूढ़ा। कही थी मोटका भाग जाओ हमारे अँखिया के सामने से, चली जाओ यहाँ से, नाई अबे अनर्थ होइ जाए अनर्थ। तू हमरे सथवा अनर्थ करबू बूढ़ा तो तुहे हम छोड़ दे? देखू हमहू तहार काव करब। घुघुटहिया जुल्फैया, यन्हनो दोनों भतार काटिन बहुत मन बड़ी होइ गई। गोहराइन उन्हनो कुल मिली नाई सुनी। घुघुटहिया, ए जुल्फैया भतार काटी। का बा सासू अम्मा? बेटवा भय बा बेटवा, खेलैबू, खेलैबू घुघुटहिया भतार काटो, आओ खेलाई लियो, आओ। काहे मजाक करत हो सासू अम्मा कि हमरे बेटवा होई गए? ए तोहरे एक्के दिन में बेटवा होई जाए? अरे बेटवा हुआ महिया 9 महीना लागत है, 2-3 महीना खुआत है, धीरे धीरे जनात है, तब कहूँ 9 महीना पूर हुआ है, तब लड़का हुआ है, और तोहरे एक्के दिन में होई गए? काहे मजाक करत हो? अरे काहे सासू अम्मा ऐसे मजाक करत हो? यह उमर महिया शोभा नाई देत कि तोहरे लड़का बड़का हुए। अरे ला शर्म करो, चार चार ठू बेटवा, पाँच पाँच ठू तोरे बिटिये, नौ नौ तोहरे लड़के बाटे। यह उमर महिया तोरे लड़के बड़के हुए, केतना तोरे नाती पोता बाटे। अरे कुछ लाज शर्म करो सासू अम्मा। दलिद्दरवन के बिटिये, अब्बे मारब एक एक झापड़ तोरे तीनों जनी कहिया उल्ट जात जाबू तोरे सब जनी। तोरे सब जनी कहिया ज्यादा सुनाए लाग। अरे मजाक कइ दिहन तो हम लड़का पड़का हवाई थे, हमार लड़का पड़का हवाई के उमर बा भतार काटो लोग। तोरे सब जनी कहिया हम गोहराए तो तोरे सब जनी सुनू काहे नहीं? काहे नहीं तोरे सब जनी सुनू? आयन खेते से हम गोहराई थे मोटकी ललकी दखिनाई, लेकिन तोरे सब जनी घर में घुसुर मुसुर करे हो, काहे नहीं सुनतू? काहे नहीं आयु सब जनी? बुढ़ंचो, लागत बाय कि बूढ़ा के मना बाय पैदा करे का, तो पैदा नहीं करते बूढ़ा, के रोके बाय तू कि ना पैदा करो? वहरिया केका देख के बतुआत हिउ, वहरिया केका हिहियात हिउ, यहरिया देख के तनिका बतुआओ, न तहार अब बत्तीसो दतवा उखाड़ के तोरे हाथ में धइ दी, तो हमरो नाव बूढ़ा नहीं बे मनवा क बिटिया। का बात है बड़की जीजी, काहे तरह बुढ़िया कर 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 किहे बाय? सिबेरवा भांग वांग तो नाई पी लिहिसी है? हाँ दखिनहा, देखती नाई है सिबेरवे से बूढ़ा केस कट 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 कर लगाए बाटी। हम्मा तो लागत बा खम्हा चढ़ाए ही खम्हा। कैसे हमरे बपवा क नौवा ले ले गरियावत ही। हमरे तो रिसिया लागत बा, इहे मना कहत बा पकलकी दूनो चोटिया पकड़ के भनभनाई के बहाई दे, जब ही खपड़ो गिने भद्द दे, है नहीं तो। हे दलिद्दरवा क बिटिया, ए बेईमानवा क बिटिया, ए राम मिलन के बिटिया, काउ तीनों जनी खुसुर फुसुर अपने महिया किहे हउ, हमार बुराई खुसुर खुसुर किहे हउ अपने मा। अरे हिम्मत हुए तो हमरे सामने बोल के देखाओ, अब देखो केस तोरे सबका जवाब देइत है, बेईमानवन के बिटिये। अरे दई, अरे दई, अरे बाप रे बाप, हम तो जानत रहेन बहिनी कि खाली बुढ़िया टुढ़िया हमरेन बाप का नौवा लइके गरियावत है। ई तो बड़की जिज्जू के, दखिनहा के बाप का नौवा लइके बुढ़िया टुढ़िया गरियावत है दादा। हमरे बाप महतारी सके कवन गलती रही कि हमरे बिटिया के बियाह गौन कइके इनके घरे पठाई दीन, हमरे सब इनके घर दुआर एकदम से सिरजी संभार के बनाए चनाए दिहन, तब वो ई बुढ़िया भतार काटी हमरे सबका गरियावत है, हमरे बापो तक चढ़त है दादा। गरियाए लिए दियो ललका, हमरे सबके बाप का नाव लइके गरियाए लिए दियो। हम तो कहब कि और गरियाओ बूढ़ा, और गरियाओ हमरे बाप महतारी का नाव लइके। हम गर्व से कहब, और गरियाओ बूढ़ा। का खुसुर फुसुर किहे हउ भतार काटो लोग? इहे कही थी बूढ़ा टूढ़ा, सुनि लियो कान खोलि के। हमरे तीनों जनी जाई थी अपने अपने नैहरे, तू अपन घर द्वार, अपन राज रियासत सब कुछ लियो। नाई सुनक बा हम्मा तहार गारी सारा बूढ़ा टूढ़ा, हमहू का गरियाओ, हमरे बापो महतारी गरियाओ, त अपन गरियाए गरियाए अपन यहीं सुनो, हमरे सब जनी चलेन अपने नैहरे। भैया बहनी लोग, बूढ़ा से परेशान होइ गया, अब हमरे सब तो नैहरे जाई थी। हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।